का बताई देई, घर के खइया से बहुत कचाई गयन है। कि तो एक ठो रे गाय, कि तो एक ठो भैंस को लावे का परे, कुछ दूध दही घर मा होइ जाए। बहुत परेशान हन, कहूँ चली देखी एक ठो ले आई। बिना गाय भैंस लाए है नहीं, बड़ा खइया घर मा रोजे हुअत है। चली देखी, जाए का परे, अब बिना जानवर लाए कल्याण है नहीं। यही घामे में मेहरारू लड़का सुख से बैठे न दिया है, यही घामे में मेहरारू लड़का न सुख से बैठे दिया है। एक घर है, देखी कोई जो मिल जाए, ये पूछी। स्टैंडवा खराब होइगा है, का बताई देई। काका जय राम। जय राम। अरे, बस घूमत टहरत रहेन काका। कहाँ से आयो बाबा? चिन्हेन नहीं। हैं? चिन्हेन नहीं। अरे, बहुत जरूरी काम रहा, तो हम कहा चली देखी काका ही मिल जाए तो। का कुछ फेर था बा? हाँ, तो भैंस या गाय काका कुछ ले, देखो भैंस ले दियो। घर से बहुत होइ गए है परेशान, दूध दही बड़ा खइया है घर में। मेहरारू लड़का रोज मारपीट करत है दूधे ताई। तो भैंस ले आओ गाय? नहीं, भैंस लेब काका। चलो, तोहका भैंस हर वैरायटी के लइ देब, जौन वैरायटी के हो तौन भैंस। हाँ। हाँ। तो लाई दियो काका, फिर बहुत परेशान हन सही। का? आवे अब पड़ाई। तोहका हम पहुँचाए देइत है। हाँ। एक जने सुग्गापुर में अच्छा। यह काम करत हैं। अच्छा। हर वैरायटी के भैंस गाय जस तू कहियो तस आज लइ दे। अच्छा। इनमें दियो काका कि गदगदहा दूध दिए। गदगदहा उनके लगे 20 लीटर से लइका है। अच्छा। तो 20 लीटर, 10 लीटर, 12 लीटर, 15 लीटर, 30-30 लीटर तक भैंस गाय वो दोई है। अच्छा। तब तो ऐसे हम हेरतो हन काका। तो दूधे से पेट भर जी। हाँ। अपनी ऊंच बाल्टी भरो। हाँ। तब तो हमार ठिकाई जी। हाँ, ठिकाई जी। तब चलो फिर हमका लइ दियो बताई। तो हमका देखा। चलो ना, हम उनका मिली। हाँ। अबहीं तो होइहैं। वो यही काम कर रहे हैं। अच्छा। दलाली काम कर रहे हैं। अच्छा। हाँ, लेकिन हुआँ दलाल, हुआँ कहीं उनका नहीं जुड़ते, रिसियाई नहीं है। अच्छा। कुछ उनका दे दियो 1500। ज्यादा घूस वूस तो ना लिया है काका? ज्यादा ना लिया है, हाँ। लेकिन उनका यह व्यापारगिरी कमवे है। अच्छा, मतलब दलाली वाला काम। दलाली, दलाल नंबर 1 है। 1500 दे दियो, हाँ, हाँ। तो उनका नीक ले दिया है, लेकिन ले वो जुड़ते दिया है एक दिन में। अच्छा। हाँ। तब चली फिर देखी। चलो देखा जाए। चलो फिर। हमहू अब का करी, लई, लई, एको घर मा जानवर चाही। नहीं, नहीं, उनसे जयराम वयराम कइ ली। नहीं, नहीं, बिल्कुल वहाँ कौनो ना है कोई काका। रिसियात जुड़ते हैं। अच्छा। गड़िया हियाँ खड़ी रहेगी। नहीं, गड़िया से निकल चाहिए, टाइम लागे तो। तो चलो, गड़िया से निकल चलो। तो काका, हाँ? लाई दियो बढ़िया फिर। चलो, बढ़िया। हम यही घामे रहिया, बहुत परेशान हन। ना, घामे में तो बहुत दौड़े। अरे, हमका एक जने बताइन। चली देखी कहूँ खर्चा पानी है नहीं, भैंसिया ना होए बेचवाई लई। देखी कौनो गाहकी मिल जाए तो बेचवाई लई। भैया जय राम। जय राम, जय राम। खरीद रहे भैया, कहाँ? अरे भैंसिया अपन बेचबे रहन, खर्चा ऐसा बहुत है, ससुराल में ब्याह ठना है। तो भैंसिया बेचबे रहन, तो कहूँ बेचवाई देते हो। भैंसिया तो बिकाई जाए, अब एक जन के फोन आवा रहा, दिखाई दे भाई। हाँ, हाँ। लेकिन भैया हम कमीशन लीत है। अरे घर ही में यहाँ मने। देखो भैया, वो हमार बिजनेस, बाकी ना हम खेती पाती करे जाई, हाँ, हाँ बात ना है। कोनो शहर कहर जाई, हाँ। तो हम लेबे कमीशन। और ये गोरवन पीछे 5000 लीत है। ए, 35-40 हजार तक बेचवा दो, ले ले। अब और तू का? जतरे में बेच पाओ, तुहार है। ठीक है, और का बुलाओ? दमवा बताई दियो, तो हिसाब से बुलाई। 50,000 मांगित है। हाँ। वो हमको कसम खाए नाहीं बेचित है, बेच देबे। तो ठीक है, हम फोन मिलाई लीत है, बुलाई लीत है। ठीक है, ठीक। बुलाई लागत ही कि गाभिन वाभिन? नहीं, दो तीन ठो लागत ही हमार। नहीं तो ठीक है, पानी वानी पियो तब देख, बैठो जुड़ाई लियो। हाँ, ठीक है, ठीक। हेलो, हाँ काका, अरे फोनवा मिलाए रहा तो थोड़े कल गए रहन। नहीं, नहीं, घरा आई गए हैं तो जने कहीं नहीं भैंस बिकात है। तो आओ देख लियो, समझ में आवे तो, लेकिन उन्होंने बताए दियो कमीशन उधर लेबे। देखो हम खेती पाती तो करित नाहीं है, ना हम कहूँ शहर जाई। अब यहाँ पर धंधा है, बीच में तो वैसे ही डाउन है मार्केट, देखते हो महंगाई के हिसाब से। हाँ ठीक है, फिर आओ, आओ। तो आओ, बढ़िया है। कहाँ बढ़िया है, इतना खर्चा है सहित का बताई, मेहरारू लड़के परेशान हैं, हम खुदे परेशान हैं, ससुराल में ब्याह उठाना है, तो वहाँ जाब जरूरी है। यहाँ सोचे थे भैंसिया बेच दे काट ठौरे। अरे हाँ, खर्चा पानी तो आइन जात है, अब देखते हो। ऐसे धानो बैठवाई के मौसम आएगा, वहाँ लगवावे के पड़े। हाँ, खेतिया करे हो तो लगवावे के पड़बे करे। तो वहाँ हाँ, खेती पाती एक बार बंद कर दी हम। चलो ठीक है भाई, आवत होइहैं। ठीक है, बुलाओ। दिखाई दी तोरो भैंस, एक जने और आए रहा, उन्हों दिखाई दिया भाई। ठीक है, ठीक। ठीक है, फिर आवत होइहैं। ठीक है, बुलाओ। का हो काका? हाँ? इतलाए नहीं ना? हाँ, या पहुँच गवा है जो उनके। आओ, आओ काका, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। भैया जय राम। जय राम, जय राम। जय राम भाई। का हाल ही? दलाल ना कहे, भाई, जोरते ही रिसिया गए हैं, दलाल ना बताई। दलाल ना कहा? हाँ, हाँ, जोरते ही रिसिया। आओ, आओ काका, बैठो। अच्छा। आओ। बैठो काका, बैठो। बैठो। तो और बताओ काका। और बैठो हो भाई, बैठो। ये चाहे इनका कहूँ नीक भैंस ले दियो, हाँ। और चाहे गाय ले दियो, दोनों तो भी है। भैंस का गाय की तो दो तीन आया है, हाँ। बेचवा दियो। नहीं तो चलो भैंस ये इनका दिखाई दियो, बढ़िया भैंस ले दियो। बाकी कमीशनो हमार बताया हो। बताए न होए, तीन जने हम समझ लेंगे, और का। ठीक है, फिर चलो दिखाई दी भैंसिया। ये जान तो का काम करना है? पलट के लेटिए, मैं कस्टमर लेके आ रहा हूँ। तो जैसे और कमीशन ये लिया है। अच्छा। हाँ, जौन कहा है। ज्यादा तो ना लिया है। नहीं, 4-5 हजार रुपया लिया है, और का। चलो, नीक चीजा मिल गए, 4-5 हजार का बा काका? चीज तो तुमका ये नंबर एक दवाई है। अच्छा। हाँ। तब ठीक है, और का, देखवाई दियो। तुम बतलाई लियो, तो भाई, दूध वूध कैसे का रहे? चलो, दूध वूध सामने रखवाई दिया भाई। अच्छा। और तीन चार ब्रांड के ही। अच्छा। अच्छा, बढ़िया बढ़िया ताजी भैंस आई है गाँव में। हाँ, हाँ, हाँ। तो चलो, रखवाई दी। हाँ। अब बाकी तय तू का तू करियो, हम ना बाजब। सब ब्रांड के देख लियो, हाँ, हाँ। जौन तोरे पसंदे आवे, तौन वही तय ये कराई दे हैं, कम कराई दे हैं। हाँ, 1500 फंसत है तो छोड़वाए बढ़वाए दे। इनके कमीशन दे दे। ये हो, तू सुना जाए, ये बताओ, नीक जात मा है? नाहीं, मुर्रा, हरियाणी, हिमालय से एक भैंस लावा गए है। अच्छा। हाँ। तो कई वैरायटी है फिर? अरे, पाँच छह वैरायटी भैंस। अरे, जौन वैरायटी तोहार मन कहे, हाँ, हाँ, तौन वैरायटी लिहो। ये जब से एक भैंस रखत हूँ, खरीदवा बेचवा था, यहाँ इनके काम। अरे, एक भैंस हिमालय लावा गए है, वो के पाँच छाती है। पाँच छाती है? हाँ। तो कबो काका नहीं देखा पाँच छाती वाली अभी। इनसे आवत हैं, बड़े बड़े व्यापारी मिलत हैं। हाँ। ये ट्रक लदवा के भेजत हैं। हाँ। बहुत बड़े ठेकेदार आओ हैं। भैया, पाँच छाती वाली आओ। हरियाणा, पंजाब, लुधियाना, हमरे नहीं से भैंस जाती। अच्छा, पाँच छाती वाली और कोनो ब्रांड? पाँच छाती भैंसी, तीन छाती भैंसी। वाह, हाँ, हाँ, काका। अब्बे देखाई है, है सब मियाँ। हाँ। जैसे, हाँ, जैसे हमरे हुआँ का है, डॉक्टर हैं तो अपने खुद एक्सपेरिमेंट करा करते हैं। हाँ, हाँ, हाँ। और वो भैंसिया है कि बिकाए गए में? कवन काका? जौन उनके यहाँ तोरे बगलिए नहीं, गौने में तोरे एक छतिया भैंसिया रहे। अरे, वो बिकान ना, वो बेचते ही ना, एक आदम का बहुत दूध दिया थी। हाँ, चलो इनका वहाँ नहीं काका, हमका वो वाली भैंस दिखाओ जरूर। चलो ठीक है, आते हैं वही। तो चलो ठीक है काका, फिर भैंसिया चलो देख लियो। हाँ, चलो भैंसिया देखी पहले। और झरवाखन भाई। भैया। चलो फिर भैंसिया तो आज दिखवाई दी। चलो, चलो। हाँ? नहीं, बहुत ब्रांडेड, ब्रांडेड। चलो दिखाओ इनका, यहाँ करो। यहाँ यार। या देखो, झरवाखन भाई वाला देख लियो पहले। जाओ देखो हो। ये एके चार छाती है, देख लियो। एके चार ही है? हाँ, एके चार। अरे, बहुत शुद्धि ही। हाँ। जानवर हमको बहुत शुद्धि लागी। वके दुई है? हाँ, वके दुई ना। हाँ। हाँ। आए हो काका, हाँ? ई कहाँ से दुई छाती, एक छाती, यह गाँव में हम पहिल चक्कर देखा है। यादव पहले। अरे जाने नहीं। हाँ? दुई नहीं हो, बा देखो बैठ के। इनके बाबा खुद एक्सपेरिमेंट करा करत हैं। हाँ। तो एक छगड़ी के भैंसी का सीमन मिक्स के का डरवाइन। अच्छा। तभी अरे दूध, हाँ। दूध 20 लीटर दिया थी। 20 लीटर? अच्छा, इनके बाबा ही बनावत हैं सीमन में? हाँ, इनके बाबा सीमन बनावा करते हैं। वो डॉक्टर तो रहे, वो वैद वाले। अच्छा, अच्छा। तो एक दुई छाती वाली बनाई। और हाँ। एक दूध 20 लीटर, और फैट 150 आवत है। एक दूध का ठीक है? 20 लीटर। इनके बापा घात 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 गारत है। हाँ, काका। अरे, ये छतिया वाली हमारा और तो दवा दे के बताए दियो। हाँ, ये सही कहा था कि ये तेरे बड़ी बड़ी फेंकते हैं। ये काम करो, ये के भैंसिया है, तो इससे पूछो। आओ भाई, हाँ भैया। ढाई लीटर भैया दिए थी। ये तो 20 दिए थी। हाँ। ये तो हमें और ये इतने छतिया के 35 लीटर दूध है। 35 लीटर? हाँ। अच्छा, तेरे भाई आदि राखे हैं? हाँ। अच्छा। अरे, इनके बाबा एक्सपेरिमेंट करा करत है ना। हाँ, हाँ, एक छाती वाली। चलो, एक छाती वाली को लियो। हैं? एक तो हमका पाँचों छतिया वाली काका देखवाई दियो। देखवाई भाई साहब, चलो। अब भाई, दो छतिया वाली देख लियो। भैया के दमावा बताओ, दोनों बताई दियो। दोनों दाम पूछ लियो। हाँ भैया। तो कै रुपया ले हो? अरे, यहाँ के 50,000, वहाँ के 70,000। ई कौन मियार? अरे, यहाँ के कोनो अत्ता आए, वो बहुत दूर से लाए ना। हाँ। हाँ। माने दुआ के छाती दुई और रुपया 70,000 बतावत हो। नेपाल से लाए ना भैया। हाँ। तो 40,000 तो खाली ओके भाड़ा लाग गया रहा। हियाँ लावे भैया। और का? हाँ। चलो, फिर अब हम आई तो थोड़ी देर में तनी और देख लेई। जरवाखन भाई। भैया। अरे, तोहरो खर्चा है, हिसाब किताब से लगाई लियो, पटरियाई दी। देखो, जैसे तोहरो खर्चा है, गर्ज है अभी तो। सही है। तो चलो, भइवाधी वाला दिखाई दी। हाँ, हाँ, उन्हों वाला दिखाई दियो। हाँ? चलो, तुम्हें पाँच छाती वाली भैंस दिखाई हम आज। ये काम करो, चलो पहले पाँच छतिया वाले देख लो। हाँ, तो काका, अरे कई वैरायटी है, पाँच छाती, तीन छाती। इनके गाँव में बहुत वैरायटी है। हाँ। हाँ, अरे देखो, भैया, हमार गाँव में पूरा यही करता है। हाँ। हम सबे नवा नवा ब्रांड हेर के लाए थे, बहिरे बहिरे से भैंस आवत है हमरे गाँव में। हाँ। चलो पहले ये देखो, तब एक छतिया वाली बात में। हाँ, चलो यार, चलो। चलो भैया। काका। हाँ, राम राम काका। राम राम। राम राम भैया। राम राम। राम राम। कहाँ रहत हो आजकल? अरे, रहित का, ये भैंसी गोरू में बाझा रहित है। तो भैंसिया सुने ने बेचत हो पाँच छतिया वाली? हाँ, पाँच छतिया वाली बेचित है। वाह। कई छाती है? कई छाती है? पाँच, पाँच। अरे, कहाँ से ले आए हो एक से एक ब्रांड? हाँ? अरे भैया, जाने हो नहीं। ससुरारी में पाए ना, पाँच छाती है। तो कई छतिया है, देख लियो। पाँच छाती है। देखे हो? बहुत शुद्धि है यार, बहुत शुद्धि है। पाँच छाती वाली है। ई तो सही में हो काका। कई छाती? अरे है पाँचों छतिया। देख लियो, फिर से देख लियो सही से। सही, सही। दूधवा उधवा कतना देत ही? नहीं, दूध नाहीं देत ही। अरे दूध देत ही भैया। अरे बिसुकी है, बिसुकी है। अरे लागत ही। हाँ, हाँ, लागत ही, लागत ही। अरे कहना क्या चाहते हो? ये जानो बहुत बड़े भुलक्कड़ हैं। अरे भैया, जाने नहीं। इनके मेहरारू जैसे झगड़ा हो जाता है। ये क्या है? ये अपने टन्न बन रहा है। बताओ, ये कहाँ लगता है ना। तू इनसे मिलो, भैंसिया ये ले दे है भाई, ये अरे हम गारंटी ली थे, भैंसिया खरीदवाई। काका। हियाँ आओ। हाँ, देखे, हियाँ आओ। देख लियो। भैंसिया हमार बेचवाइ दियो, बहिला ही खवावत खवावत चुकाई गन है। तो तू यही मेर करे, हम कहते लागत ही, तो कहते नहीं लागत ही। ठीक बताइबे। कोनो मेर में मुर्गा फंसा के लेके आए है। ए दलाल भैया, हमका फंसायो ना। काका? अरे दलाल ना कहो। अच्छा। नहीं रिसिया जाए फिर। ये वो नहीं। भैया, हम भाई से मेर नहीं खरीदवाई है। अभी नवा नवा ज्ञान नहीं पावत है। मेर ले दियो, हमरे यहाँ बहुत खर्चा है दूध है का, बड़ा झगड़ा हुआ थे घर में दूध है ताई। तो देख लिया भाई कि होई। देख तो लिहन है। दान दुकान करा दियो के बाद चलो एक छाती वाली दिखाई दी। एक छाती वाली? एक छाती वाली हमरे गाँव में भाई। का बताई काका कि एक छाती वाली बतावत है। चलो वहाँ देख ले, वहाँ के ते 35 लीटर दूध बताई नहीं, पहले आके दाम वाम पूछो। तो भैया, हाँ। कई रुपया ले हो बताई दियो फिर। या कई? हाँ। या कई हम 80,000 लेबै, जौन साफ दाम है। हाँ। और छोड़ावे बढ़ावे कोई तो वैसे बताई दियो, छोड़वा। नहीं, छोड़ावे बढ़ावे का का है? काका, हाँ? एक छाती में 7 लीटर दूध है। 7 लीटर दूध देत ही। हाँ, बिचवा वाली छतिया से बछीवा पियत ही। बछीवा? हाँ। आयो भाई, ये तो बछीवा बतावत है, पड़िया पड़वा। अरे बहुत शुद्ध ही है, गाय बछिया नहीं से पहचान पावत ही। चाहे जे पी लिया। हाँ। चाहे जे पी लिया। अबे तू कह रहा हो पिवा। अरे, आओ। देखो काका, अरे इनके लड़कवा दिन भर मुँह में रखे पिया करते हैं वैसे। हाँ। हाँ। तो ई तुम्हारे पसंदे है। हाँ, पसंदे है, लेकिन काका हो। हाँ? ये छाती वाली भैंस नहीं देखे हैं। हमका चक्कर बहाव दिखाई दियो। गोहराओ तो भैया, हाँ? हमको यक्को छतिया वाली दिखाई दियो फिर। चलो, एक छतिया वाली देख लियो। हाँ। तो हमें वही पसंद आए, हमें मालूम है। अरे चलो दिखाओ भी, देखा नहीं। चलो, वही दिखाओ एक छाती वाली। तो ठीक है, फिर सेट करी दे है। हाँ। बैठो द्वारा बाइक है। हाँ, ठीक है, बैठी थे। ठीक है, चलो काका, एको छतिया वाली दिखाई दी। काका, हाँ? अरे, एक छतिया वाली हम आज तक कबो देखा नहीं है। दूर है उनके घर आओ। बस, बस, पहुँच गयो काका। अरे, जानियो ना, एक छतिया वाली बहुत दूध दिया थी। भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। तो भैंसे बेचत हो? हाँ, भैंसे बेची तो यहाँ हुए। अच्छा, एक छतिया वाली हो? यहाँ हुआ एक छतिया वाली। तो लागत ही अभी कि विश्व को अरे, लागत ही बप्पा ने इतनी बड़ी बाल्टी रखा है मने। हाँ। और घद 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 गाड़त है, 4 बजे रतिया को उठा था, 12 बजे भर दिन में गाड़त। अमेरिका क्या कहता था? हाँ। क्या हो तुम? आओ देखो, छतिया आओ, दिखाई तुम्हें। ये आओ देखो। ये छोटा गिट्टी का या देखो। हुआ से। ये बहुत दूर से लावा गया है। एका भकचाहेपुर से लावा गए है। ये बहुत दूर से लावा गया है। देखाओ भाई, ये छतिया लाओ तो देखी। बहुत शुद्धि है। या देखो, यहाँ रहो, देखो जाके। बाहर जाओ, देखो। या देखो जाके, हम सुराई थे, बाहर जाओ, पीछे जाओ, देखो। पीछे जाओ, देखो। अरे, इनके बापा सवेरे या देखो। दोपहर भर लगाए, घाट, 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 या देखो। हाय। हाय। ई 35-40 के बीच में कइ दियत ही। क्या? इससे खाले नाहीं दियत ही। जैसी आओ तू। आओ, वैसे तो है, भैंसिया बेचवाई दी हम। ये बताओ। हाँ। ई कौन में लगावत हो, बच्चे को का पियावत हो? अरे, दोनों हाथों में ऐसे, ऐसे गाड़ी था। क्या गाड़ी था तू? बप्पा हमरे गाड़ा था, वो 4 बजे से 10, 11, 12 बज जात है। आए हो भाई? हाँ भैया। तो 2-3 घंटा लागे ही? हाँ, 2-3 घंटा लागत है। अच्छा। हाँ, यके बच्चा पिए ना, नप्पू से पिए। ई का है? वो के छतिया नहीं मुँह में जात है, के बच्चा के। अतरा हैवी है? और का? तो काका हो? हाँ? यहाँ भैंस हमरे पसंद ही। तो लै लियो यहाँ। यहाँ लै ली। दुधवा उधवा कतिक बताई? 35 लीटर बतावत है एक टाइम में। एक टाइम में 35? हाँ, एक टाइम में 35 लीटर है। और दोनों टाइम में 70 होइ गए। 70-75 कह दिए। आए भैया। हाँ। तो ये दोनों टाइम में लगाए के? अरे, एक्के टाइम में लगाओ तो लगा, दूसर टाइम हो जात है। तो काम एक्के टाइम में लागे? वो एक्के टाइम जनबे को लगाए ना पाई हो, लगाए पे हो तो लगाए लियो। हाँ। हाँ। काका? अरे, हाय परसिंदे। हाँ, हमें पसंद है, दलाल का बुलाऊ। वराऊ। दलाल ए भैया। काका, एमियर हम भाई नहीं खेलवा, हम जाए थे, कल लड़की नहीं रही थे। तू नहू का रिश्वा है, दौड़ दौड़, दलाल, दलाल, ई दलाली हमारी बिजनेस हो, दलाली नहीं करी था। मैं ना है। अरे अब जबान आपै करे काका, आप वे कहिन कि हम चलबे खरीदवाई देबे, या पंचा मानो तो दलाल ही भाई। हाँ, लेकिन काका, हम जाए रहे भैया, इन्हें जाए रहे घर का। ये गलती हो गई भैया। यहाँ बिजनेस है, यहाँ धंधा है। काका हो, देखो, अभी कोई है ना, दोनों जन का बताई था। भैंस ही ले लियो, काहे भैंस लगाओ, देखे ना। हाँ, ले ले। इनके बापा सुबेरे जो है यहाँ 4 बजे, अब 12 बजे तक लगावत है। ऐसे है क्या? देखो, यहाँ ले लियो। जब देख लो, जब मन करे, जब देखो, बहुत सोई भैंस है हमारे। बहुत सोई भैंस है, देख लियो। तो बहुत छोट ब्रांड का है। अरे, बहुत दूसरा के ब्रांड पर ना जाओ, दूधे पे जाओ, दूधे पर। हाँ। बहुत नीक भैंस पाई, जब ना बेचबे ना आए, हम खर्चा ना आए। लेकिन ये ये साला बेचबे कर क्या ना रहा है? इनके मेहरारू के मलकिन के बियाह है। मेहरारू के मलकिन के? हाँ। हाँ। इनके मेहरारू के मलकिन के बियाह है। इनके मेहरारू के मलकिन के? हाँ। अरे, का बताई, ये गौवा में सब वैसे हैं, एकदम का बताई। तो एक बार बेचे दे, तो सब ऊंच नीच हम दवाई दिया भाई। हाँ, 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 हाँ। तो ऊंच नीच हम दवाई दीत है। और यहाँ ले जाओ, घर भर खाइयो, टोला मोहल्ला में बटियो दूध। जरूरी बहुत है, वही तो बेचे देत है। बताओ भी पैसा बताओ। यहाँ के मांगे 90,000 रुपया। काका, हाँ? अरे पैसा तो बहुत बताए दी। अरे रुको, पैसा का अरे हम हन काहे के दिक्कत लिया था? 90,000 बतावा। कई रुपया देबो? हाँ? कई रुपया ऐसी बतलाओ जो इनके सामने कम कर रही है। कई रुपया लाए? कतरा दिए है तुम्हें, ये बताओ। अरे ले ले, 60-65,000 तो ले ले। ठीक है, 65,000 में कंफर्म कराई थे। 65,000 कंफर्म कराए थे, 5 हमार लाग जाई। काका, हाँ? हमसे तो भरा हजार है, 2000 बताया रहा। अबे रुके ना, इनके 60 में कर रहे हैं, भाई, 5,000 रुपया इनका दे दी हो। 60, देखो, हम 60 पर, 60 तक छुड़वाए दी थे। हाँ, इनका दे दो, आप 5 हमें दे दी हो। हाँ। तो कही काका, हाँ? ये दे 70 लीटर दुधवा। ये इहे लगाई है ना, देख ये बहुत भागी है। अरे हम हन काका, हमें चिंता है, काका कतरा भैंस खरीदवाए हैं, पूछो। ये कहे भैंस खरीदवाए, यहाँ इनके काम है। हाँ। खरीदवाए, बेचवाए। अरे अच्छा। कब्बो भी कोई जरूरत होए, संपर्क करियो। नहीं, भैंसी गोरू के डीलर हैं। झरवाखन? हाँ भैया। इधर आओ, इधर। हाँ, बहुत दिन बीत गए इनका। देखो, तोहरे मेहरुओ के मलकिन के बियाह है। हाँ। तो दे दियो। कतरा तक दवाई दी? कम से कम 70,000 तो दवाई दियो, 90। 70 नहीं, सुनो। हाँ। अब वहाँ पर गए बकियन। हाँ। 60,000 दवाई दी थे। हाँ। तो कहो नहीं, 65। तो चिल्ला, लास्ट में 60 में दे दियो। चलो ठीक। 5 हमें दे दियो, 55 तू रख लियो। ठीक है। काका, ओ काका, ये तो भाई नहीं छोड़त है हो। का बताई, का बताओ, थोड़ी ऐसी हो। हम भैया वास्ते खाले ना दिए बे। ना बताई। अरे छिल्ला 70 का हाथ हम कहने, कुछ कम करो। हाँ, कम करे, छोड़ भेजे की। ये बताओ, बतिया उलाए ना रखियो गौवा में। आओ, गाहकी ला। अरे चलो, 65 दे दें, ऐसे खाली अब हम ना आई। देखो ना, तोहार वाली ना काका वाली, हम एक दाम लगाए दीत है। बताओ। 60,000 दवाई दीत है। ठीक है, और का? तो अतरा दवाई दीत है। नहीं, मेहरारू में बहुत लड़ी है, हम न देबे हत्या में यहाँ। अरे देखो, तोहरे खर्चा है, मेहरारू के मलकिन के बियाह है। अरे वो तो सही है, तो बप्पा हमरे यहाँ रिसियाए लगे, लाठी लाठी मरी है हमें। अरे बप्पा तोहरे बता दियो कि जो आई गए रहा, उन्हों गज फंसे रहे, अपनो गज फंसे रहे, बप्पा के दे दियो 5,000 हो जाए, पी के टल्ली रही है। नहीं, हम मनबे ना। अरे कुछ बतियो को लाज राखो भैया। चलो ठीक है, और का। आए हो काका। काका। काका हो। हाँ। ठीक है। ये भैंसिया लगइबे हैं। हाँ, तो देख लिए। तो बाल्टी वाल्टी मंगाओ, ये लगा अरे, छतिया वतिया पकड़ लिया, अभी तो शायद लगन के गए होंगे। हाँ? जानो रुपये ज्यादा हानि दिखा है। नहीं, पहले जाओ, दुधवा गाड़ के देखो। हैं? कि मोट भाई, आओ जी, छतिया पकड़ के दिखाओ तो। हाँ, नहीं लगाओ। दिखा दियो। तो भैया, हाँ भैया। एक छतिया वतिया पकड़ के देख सकी था। देखो, देखो, बिल्कुल। अरे! ये तो कूदत ही भाई। अरे बप्पा में भी लगाएंगे गया है, अभी तो बताओ तो वहाँ कौन में जुड़ते लागे लगे? कब लगाई नहीं? अरे अभी भवा 10 मिनट। बप्पा ते लगाई लेगी? हाँ, लगाए गए हैं वही। हाँ। हाँ। ये चक्कर अपना ही पकड़ के रखा हुआ, हम तो पकड़े तो कमा अरे लात मार। देखिए हम। अरे, ये हमार दौड़ कूदे भाई। हैं? ई न लागे अभी। हाँ। सुबेरे में देखो, घाप, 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 घाप जाओ गिराऊ। हाँ। हाँ। तोरे विश्वास पर लिहा जाइत है। ले जाओ, बहुत बढ़िया भैंसी हमारी। काम करियो। क्या? हाँ। ना होए तो अपने बप्पा भेज दो, एक दिन लगाए जहाँ ना लगाए पाई। अब बप्पा में कहाँ गए हैं, वहाँ पे 2-4 बजे रात के दलाल बुलाए ले, वहाँ लगवाए ले। दलाल का? दलाल हम का? भाई ना खरीदवाए पे हम जाए थे भैया। कहाँ भाई का हो? दलाल कौन चीज हुआ है? हम काका नहीं कहा है, नहीं, कहीं नहीं। अरे, ये चारों भाई। अरे, ये ले जाकर दलाले कहा है ये? रखन भाई, मैंने यह करता है। अरे, होई, होई। करता है। अरे, होई तुम। जाने में नहीं काका। ना बताओ, इनका भैंसी गोरू की ढीला नहीं बोला। अच्छा, भैंसी काका हो, जाने नहीं। ये तो लात मारती छुआई गया ना। काका। प्रधान नहीं। प्रधान काका नहीं। हो, एक काम करो, हाँ? पैसा दो अब इन्हें, और ले जाओ। पैसा तोरे मोबाइल से इकट्ठे भेजवा देते। ठीक है, मोबाइल ही डाल दियो। और इनका दे दियो, हम दे दूँ, तो नहीं दूँ। ठीक, ठीक। हाँ भैया। ले खोलो फिर जेर ओर जाए, वो घाम नहीं, पहले हम खुटाही लेबै। हाँ भैया। हम पहले खुटाही लेबै। अरे अभी अपना करो, खोल दो, ऐसा तरह रुपा दे दिया। नहीं, पहले खुटाही लेबै। हाँ। हाँ। अरे दे दो, कोई लड़के वड़के अरे वहाँ लियो, कहा जवान न काटब, यदि लियो, यदि लियो। आप तो खोल दियो। अरे पुछिया हमार के दे। हाँ? पुछिया के। पुछिया का? हाँ। अब ये पुछिया के दई ना पइबे। तब? तू एक काम करो, आपन पूँछ काट। अरे पूँछ के काट ले। नहीं, अब तो खुटाही कहो, या देखो तो तोरे बालो बच्चे आएंगे। हाँ भैया। ये सब कहाँ रे हो तो है ये? अरे लड़का हमार हुआ ऐसा। जरवखन भैया। हाँ भैया। अरे ये तरह कहाँ नंबर लगाए ली? अरे मलकिन सब दहेज में पल्ले आई रहा इनका सब। हाँ, हाँ। ए, ये जरवखन भैया, तुम्हारे साथे धोखा भाई। भैया हो। नहीं, वो बात भैया, नहीं है। खोलो, लेके जाइए। हाँ, लियो, ले जाओ, बताइए। लाओ, हमका नहीं, भाई, खोल दे, भाई। बस, अरे। हम नहीं खोलेंगे। जरवखन। पैसा अरे हटो। हाँ भैया। लड़कवे नहीं मानते तो है। ए, लड़कवे ना माने। भैया, अरे समझाओ, बताओ, लड़कवे नहीं खोले दिया तो है। दियो 10-10 रुपया लड़कन का दियो, जाए। जाओ घरे जाओ, बीमारी 10-10 रुपया दे दे सबका, जाओ, जाओ सबे। भाई, लेकिन बढ़िया समझदार तो है लड़का। बहुत लड़के में समझदार है भैया, दहेज में मिले रहा सब। जल्दी वहाँ से हटो। ले भैया, ले जाओ। आके दियो झरोखन पर है। जाओ। ले भैया, ले जाओ। हेलो दोस्तों, हमारा नया यूट्यूब चैनल पाठक फिल्म स्टूडियो, कृपया करके लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और पार्ट 2 देखने के लिए कमेंट में बताएं कैसा लगा वीडियो।